अरे ससुर के तो पता नहीं कहाँ चला गा बाटे। अरे टेंगरिया से तो हमार जीव उबिया गा है, सुबेरन के पहाड़ किलन चटुआ लिया के चला गवा। आज इनका देखाई के ससुर के नाती के बताई कि अरे भैया दुल्हन, अरे सुनबू कि जात है, तनिक बाँस काटा है। ई बुढ़ौना जब देखा तब चिल्लात रहत है, सुबेर भा संझा भवा, एके बताई थी। ई का करत है बाबू? अरे तैयावत है, तैयावत है, तैयावत है। तैयावत है, हियाँ काटे घुनोरा चलावत है। अरे दुल्हन कहा के? हाँ। अरे टेंगरिया सुबेरवा गवा है, का करत है? हुएन बगीवा मुआए के नाई गा। ए बाबू, तै शुभ शुभ बोला करा, समझे कि नहीं? गा है खेत देखे। अरे खेत देखे गा है, तो का करे चिलम चटुआ के संगे घूमत है, चिलम चटुआ के संगे। उनके दोस्त हैं तो घूमी ही ना। अरे दोस्त में आजकल कतल हो जाता है, कतल। तो तोरे जमाना में होत रहा, ई जमाना में ना होई। आज ये बाप है रे, हमरे जमाना में वो चीज होत रहन कि जौन तोहरे जमाना में नहीं होता है। का बाबू, जौने तौने बोलत रहा था, अपन जमाना देखत है, कम से कम अपने उमरिया के लिहाज करते। अरे का उमरिया का, हम आज कम कमजोर समझत क्या उमरिया का? कहा ते है? ए दुल्हन, हाँ। चला कहीं काटे चलते हैं। आ तनिक फोन गाड़े के है, बगल बगल सब साँड़ चल जावत है। जा, चला जा, हम जाबो अब ना। अरे दुल्हन चल, तू का बवंडर मचा के रखे बाटू? बवंडर नहीं मचा तो बाबू, हम जाबे ना कबे खेते में। अरे तो मार दे तो मुआई जाबू, बैठा के नहीं खवावे के है, समझो कि नहीं? का बाबू, हमका मरबा? हाँ तो चला ना, जब टेंगरिया नहीं है तो ओकर संतिया तो चलबे करबू। हम ठीक है, तू चला। हम उनके संती खाबो करो, तोरा बेटा खाऊ करो दे। हाँ, चल, चल, जल्दी आ। आ, जल्दी। चल, जल्दी आ। बाबू तो जीव भी आया। मन करे भूख में डटइया दाब दे, मर जाए तुरंत। ई नदी गाढ़ा, ई गर है ओकरे बाप के लगे गजोधरा के। एकर बाप पता नहीं कौने बिली में घुस गए डेर के मारा। लगत है गौंवा वाले ने बताई देन का कि तोर बेटवा और हम सब चटकोलिया रे मारपीट करे हैं। आ बेटवा बच्चा ना मिलिन। आ चला आवा चली थाने में। ए भौजी, हाँ। बहुत मारे हैं, बहुत पिरात बा पीछे। आई हमरे उ त पिरात बा का तोहरन का, चला जल्दी, यही दर्द जब पुलिस सुनी ना त जल्दी से आई। अरे दुल्हन। हाँ बाबू। अरे देखत क्या है, कितना हरा भरा खेती है, फलाना देखा, पहले देखा। अरे तहारा तो बदौलत है ना हरा भरा करे। अरे बदौलत हमार या कि उ जौन ससुर कह के तोर मन से दुआ बना, ओसी हमारा है, नहीं तो ऐसी तगड़ा खेती हमार होय। अरे बाबू, वही बतिया भाई ना, मजा करम बुढ़ऊ, पतोहिया अरे दादा, ओ दादा, अगर ऐसे ऐसे बात बोलबू ना, तो दुनिया गमरे मुहरे पर के गप के थूक दे। ऐसे कैसे थूक दे बाबू, जब कुछ जान पाई तब ना। कहा ते दुल्हन? आवा चली। आओ, इतना लंबा काटे के है। का बाबू? अरे वो बसवा, बसवा, आ लंबा के काट लेब ना, और डाल देबै। अरे गड्ढा खोद के, गड्ढा खोद के। का हो बुढ़ऊ, ई बुढ़ौती में काहे बिना सठिया ना चले के लसर पसर मांगत है दू दू पैसा। ए दुल्हन, जानती है ना? अब जब हुआ थे तो 14, 15, 16 साल की उम्र रही है ना, अगर खोदाई नारे से गच्च से ढाक जात रहे। ऐसे? हाँ, ऐसे दुल्हन, तब वही जमाना रहा ना। अब जल्दी चला दुल्हन, दे दफे तो लागत है बुढ़ऊ। हाँ। बुढ़िया तो लागत है कहूँ जाए ना देत रहे। अरे तोहरे माई के बहुत हम जान ला राखत रहे, अच्छा ध्यान देत रहे रात दिन। काहे बच्चा? हाँ भौजी। उ जौन 100 नंबर वाले हुए हुए चलत हिन। हाँ, हाँ भौजी, हाँ सही कहत है। हमरे भैया से बहुत पटा था। आ सोचते वो नहीं के लगे फोन लगाई देई का? लगाई दे भौजी, लगाई दे। हेलो, हाँ साहेब, ई जवन गजोधरा है ना, ओके बेटवा फलनवा के बहुत मार मारे बा, सारा साल हमरे खेते में कई के हमार खेती हरी भरी सब चराई लेत हा। हाँ, तो आवा साहेब, आवा, हम आवत ही, रास्ता में आपसे मिलत ही। हाँ, हाँ, हम आपे के लगे आवत रहे हैं। हाँ साहेब, तू आवा, हम दौड़ा गाँव के हई, आ दौड़ा गाँव के बगल से हम आवत हई, खुदे कजनी रस्तवा में मिल जाई। हाँ, हाँ, ठीक है, आवा। हाँ मैडम, का कहत हया? मार हुई गई? अरे बाप रे, कैसे भई मार? साया फार मार। कौने गाँव में आवे के, बताओ जल्दी। दौड़ा गाँव? ई कौन गाँव है? चला, चला, हम आवत है दौड़ा गाँव जल्दी। साया फार मार होती है। अरे मैडम, कैसे मार कैली हूँ? आवत ही, आवत ही, बस रुका, 2 मिनट रुका, बस आइगे, आइगे। हम इस मोहल्ले में जब से आए हैं, तब से साला क्या कांड हो रहा है। कभी रात में लड़की का रेप हो जाता है, तो साला कभी ताश ऊस खेलने लगते हैं। ये साले कैसे क्या करते हैं, कुछ समझ में नहीं आता। आज चल रहे हैं, आज बताओ, साया फार हो गया। ये साला क्या क्या हो रहा है इस गांव में? ये तो दौड़ा गांव पता नहीं कहाँ पर है साला, चल को देखने पड़ेगा भाई। ये साला सरकारी नौकरी बड़ी गड़बड़ होती है। अरे बाप रे बाप, अपने बड़े सर से कहे रहे एक ही हीरो होंडा दियाइ दा, ये तो का कहती चारपहिया दियाइ दा। देखत हई और मोहल्ले के पुलिस लेके स्कॉर्पियो घूमत है, हमका ई बने का पुराने जमाना सिस्टम दइ देहे हैं। अगर लेट में पहुँचे तब हुआँ साया फार मार होती है, पूरी हमारी नौकरी बेकार होइ जाई। साहेब के का, वो तो खट से काट देई, काहे लेट में नहीं पहुँचे। दुलहिन। हाँ बाबू। आ कहा के है? हाँ। अरे ढोहिया लगावे ला तो होइ गई है ना ता। का लगावे ला? अरे कि गाड़े ला होइ गई है ना? हाँ बाबू, गाड़े ला तो होइ गया बाबू। अच्छा, अच्छा, तो और काट ले, बस करी चली घरे। नहीं बाबू, एक चीज कही। हाँ, बताओ दुलहिन, बताओ। बाबू, डरो लागत ये तोसे बतावई में। अरे का डर लागत ये है, का हम काट जाऊँ का? कुल्हरिया तो ऐसे अरे कुल्हरिया ले ही तो इधर औजार, हमार औजार। कहत है बाबू। हाँ। उ चटकोरवा से ना झगड़ा करे रहेन उन। के? ओनहिन घरैया। अरे बपैया रे, अरे का भवा फिर अगवा का भा? और उनका मार ओर दिही है। अरे दादा हो दादा, बड़ा बवंडर मच जाई। देवर भौजाई का, ऐसे न होई चटकोरवा पुलिस में जा। अरे बपैया। ई बतावा, तू दुई जने, आ तोर मनसेधू तो घर छोड़ के भाग गबा, आ का बुढ़वा, बेटवा आपन तो इतना आयरा छोड़ देहे हया कि सारा साँड़ हमरे खेते में कह के हमार खेती चराई लेत बा, आ तोहरे घरे गए तो तू मिला ना आए। अरे दुलहिन। देख ले, देख ले। अरे दुलहिन, का भा अनर्थ होइ गया का? अनर्थ ना होइए लड़के, चुप। अनर्थ ना होइ गवा। तोहार बेटवा, चिलम चटुआ दुनहा मिल के हमार सारी खेती चराए लेथिन, आ ओकरे बाद हमहू का हमरे देवरो के खूब मारेन। अरे बपैया रे, का दुलहिनिया? आ बाबू। तो हमसे काहे तो छुपावत यहाँ ताय? का करी बाबू, हमके अबे बहुत चिल्लाबे। तो कहाँ गा? अरे कहाँ ना है, पुलिस बोलाए है। अरे बाप रे। टेंशन तू ना ला, ये खड़ा रहा। ए दुलहिन। बेटवा पतो। हमरे लैट्रिन लगे, लैट्रिन हो क्या बते? नहीं, नहीं, रुका बा। हगई मुतई बहाना करके ना जाए के बा। आ साहेब आवत हैं, इही ठाई तोहका लोग के बहिन दुनहा जने के जवन जवन इहे छोड़ कुल्हरा मारी हैं कि सही होई जाबे। आई के। क्या हुआ यहाँ पे ना? अरे साहेब, हम बतावत ही। अरे। हाँ, अरे हदेहमुर खड़ा है बुढ़वा। साहेब, हमार सारी खेती बेटवा आवारा छोड़े बा। ई कई बेटवा चिलम चटुआ मिल के चरवाई लेथी। आ हम देवर भौजाई बोले तो बहुत गाय के मारन, देखला हमरे देवर का कुल टेढ़ कई जाए है। कौन मारे से? इसका बेटवा। साहेब, साहेब, तोहार भल भलाए, साहेब, तोरे पच्चीसों ना गोड़े गिरी साहेब, हमार बेटवा ना बड़ा निर्दोष है। गाय लिए अरे ना। साहेब, ई झूठ बोलल हउका, लेके जाए अंदर। नहीं साहब, अंदर चला जाओ तो निकल ना पाओ। तो हमारे पास फोन कौन किया था? हम करे रे साहेब। तो कहाँ साया फटा? साया कहाँ फटा? अरे साया घरे धइ के आई है साहेब। ओका लइके आवा, सबूत दिखावा पहले, साया कहाँ फटा? अरे साहेब, तू चूतिया बनाया, ओका हम घरे जाई लिया, हम थाने में जात रहे। ए साहेब, साहेब, हमरा मुतास लागी है, मूत के आवत है साहेब। साहेब कहे ना एका लइके जा। ऐसा करे ना, हम ना लौट के आवे पाओ तो हमरे पतोहिया के लेके चला जाए साहेब, ठीक है? कैसा आदमी है भैया ये? तब साहेब तोहका मौका देहे हैं तो तू पतोहिया के लेके जा। इनका ले जाई हम। हाँ। लेकिन थनवा ढेर जने यहाँ। आ तो सब जने काम सही है, ले जा तू इनका। एको साँड़ देखा नहीं, सारा साँड़ सारे तो पता नहीं कहाँ भाग गए हैं। अरे यार, हुआँ पुलिस उलिस आई है। कहीं मतलब है, जौन चटकुलिया के मारे रहे, ओके देवरे का, हम कहीं बरे बोलाए हैं, "ए भैया, हम उ रस्तवा ही ना जाब, नहीं सार हमका देखी तो बोलाई, ऐसे बढ़िया हम फिर पीछे के अपने घरे न चला जाब, ना जाब भैया।" का साहेब, आया, ऐसे चला जाबा, उ बुढ़ौना चला गवा, एका लइके जाबे? इनका हम एपा अपने गाड़ी पे बैठाई के गंदी न करब अपन गाड़ी। हाँ। हम जात ही सघड़ लइके आवे। अच्छा, अच्छा साहेब, अब जल्दी से आया जा। जाते कि लेडीज पुलिस लेके आओ। जा। का हो चटकोला? अरे का हो ना करा, अबहिन देखा कैसे उल्टा छुरा करके बार बना था। कुल गाँव के,